बड़की जिज्जी, सौकेर होइ गल का? दादा रे दादा, एतने झट से रतिया कटि जाले, पता न चलत। का कहे जाए बड़की जिज्जी, दिना भर एतनी खटनी करे के परि जाले, बिस्तरवा पे जात अस पुटुकि जाइला कि जाए के भिनौखवै की आँखी खुलैले। चुप रहती ललकी, थोड़ी एक आध घंटा अवर सुति लेवै दिए। हाँ, का बताई, निदिया न पूर होए पावैले। का बताई जा रे ललकी, उहे बुढ़ंचिया जवनी बाय, दिना भर हमनेन के एतना खटनी करावैले। अब जियो भिनौखवा होई जाई, बिस्तरवा छोड़ब कुलिन, एतना खटाई कि का बताई। नानी माई याद आई जाए नी रे ललकी, छट्ठी के दूध याद आई जाला, एतनी खटनिया करावैले बुढ़ंचिया। ए बच्चा लोगन, मोटकी, ललकी, उठा कुल्हिन, सौकेर होइ गयल। जा तोहर लोगन के का हम बताई, 10 बजे ला तोहर लोगन सुत के उठबू, चूल्हे चौका में परेशान रहबू। आ कहलू बूढ़ा खटनी करावैनी, का बूढ़ा मनी करावैनी, बूढ़ा त कुछो नाई करौतिनी, जवन तोहर लोगन बूढ़ा से न कराई लिया। अच्छा उठ जा, ए बच्चा लोगन उठा त, बूढ़ा खेतवा बलौले बाटिनी। रोज रोज तोहर लोगन के जगावे के पड़ेला, तब तोहर लोगन सुत के उठैलू। इहे तोहर लोगन के आदत नीक नाई बाय। का बताई बाबू लोगन, इहे हमार ड्यूटी मिलल बा, सौकेरे सौकेरे जगावे वाली पतोहिन के। नाई जगाई भैया लोगन त मुंगरी से मारी खाबे। अरे बापा रे बापा, एतना भिनौख होइ गयल, का बताई बहिनी लोगन, अखिया नाई खुलत, एक्के में बाझ जाली अखिया, बहुत ही अखिया के छोड़ाइले तब जाए के आँखी खुलैले। ए हमार बड़की जिज्जी, अब उठी चला, नहीं त बूढ़ा जान लिहे रासन पताई लइके अपने सबके ऊपर चढ़ी लिहे, एकदम से चापाकल डारी दिहे। हाँ हाँ ललकी, उठ फटाक से। का बताई हमार बड़की जिज्जी, अब देखते बाटू ठंडा ठंडा मौसम होइ गयल बा, आ घरे दुआरे में सुते के जगह ही नाई पाए। अब बाहरे यही शीतलहरी में टेंटुरल बाटी, अब रजाई मन से निकरे के नाई हिम्मती लेती बा, का बताई, देखत बाटू। नीक कइला, नीक कइला हमार बाबा जगाई के। ते बाबा, हम लोगन जात बाटी खेतवा, तू है बिस्तर उस्तर मोड़ के धई दिहा घरा में, पलंगिया उलंगिया भीतर आई दिहा, नहीं तो शीतलहरी घामे में खराब होइ जाई। और हाँ हमार बड़की जिज्जी, बाबा से कह दिया ने, पकौड़ी गरमे गरमे छान के आ चाय बनाई के लइके अइहे खेतवा। अब हमार बड़की जिज्जी देखत बाटू, सुत उठ खेते में चली जाता बाय, त नाई लइके अइहे बाबा त खरमेटा होइ जाई। हाँ बाबा, सुनि ले जौन ललकी कहती बा। और हाँ बाबा, हमें खातिर ने तनी दू चार ठी रोटियो धइले अइहा पोई के। का रे मोटकनवा ललकी, तन्हे मोर पतोह बाटा, तन्हेन के एको लाजिया शरमिया लागति बा? आ? तन्हे काव काव कहत बाटा? अभी बतावा, ई हमार उमर बा, अबले तन्हेन के हम बनाए बनाए खियौनी है, त ठीक रहल है। अब तन्हे तनी हमरे उमरियो के लाज लिहाज जोगावा। बतावा, यह उमर पे हम चूल्ही चौका संभारी पाइब? अपन देह संभारी ले जाई, उहे बहुत बाय। ए बुढ़ऊ, बहानाबाजी त हमरे लगे चली नाई। अगर तनको टेढ़ मेढ़ भइला आ तनको बहानाबाजी कइला, त जान लिया, उहे तोहर लठिया छोड़ के ना तोही के लठियाई देबे। खइले खातिर त नाई हमार बड़की जिज्जी, अगर दुई चार थरिया धै दे, त भकोच ढारी बुढ़वा, आ कामे खातिर देखा कैसे नौटंकी करत बाय। और हाँ बुढ़वा, ओतने काम वाले नाई बाय, और काम हम बतावत बाटी। हाँ, पकौड़ी चाय खेते में, आ दाल चावल सब्जी, आ गरमे गरमे बनाई के रोटी खेते लइके आवे के बाय खाना। अरे बच्चा लोगन, जय दिन हम जियत बाटी, तय दिन हम जानत बाटी कैसे जियत बाटी। अब हाथ गोड़ कांपला, चलल नाई जात। अब बतावा, तोहर लोगन एतना काम हमें फुरमइबा, त हम कैसे कै पाइब बूढ़ पुरनिया मनई? बूढ़ा हमार कहले रहनी है, तू खाली ओन्हन के जगाई दीहा, ओन्हे खाना पीना बनाई के नाश्ता खेते लइके अइहें, पियाज रोपाती बाय। ए हमार बड़की जिज्जी, बुढ़ावा के देखैलू हो, जब अधकट्टी काकी के देखला बुढ़ावा, त टनमनाई जाला, कुल बेमारी रोग दोख छोड़ के भागी जाला। आ अबहिन बुढ़ापा में चाही 75 ठी मेहरारू, आ एक ठी काम नाई होत बा, एतना छोट काम सौंपत बाटी। ए बुढ़वा, जात बाटी खेते, अगर नाई नाश्ता पानी खेते आयल, त जान लिए हुए, तोर बुढ़ापा मारब रद्द होई जाई। हाँ, जब तक अपने पतोहिन के नाई खुश कर पाइबे, त पतोहिया तोका कहाँ से खुश कर पाइहे? तोर सेवा बर्दाश्त कहाँ से करिहे, जब तक पतोहियन का सेवा बर्दाश्त नाई करबे? अच्छा ठीक है बच्चा लोगन, तोहर लोगन जा, तोहर लोगन का हम सेवा बर्दाश्त करब, नाश्ता पानी खेते में बनाई के ले आइब, खाना बनाई के लेके आइब, अइबू तो हथवा गोड़ तोहर लोगन का दबाई देब। चल ललकी, लेकिन तो बुढ़ऊ सुनि लिया, समय पे आइ जाए के चाही, नहीं तो जब भूखी खड़खड़ाई ना तो घरे भागल आइबे, तो जानि लिहा उहे। कोहो भतार काटियो, ले ले, अबहिन के तोहर लोगन के टाइम जूनी लागल, आ नस्तवा पानी कहाँ बाय? ए हमारी अम्मा, मशीन तो हई नाई। अब हमारी अम्मा उठली है, उठ के झाड़ू बुहारा कैली है, भैंसी गोरुन के देखली है, ओकरे बाद हमारी अम्मा मजली धवली, आ नाश्ता बनवली है, तब आवत बाटी खाना बनवली है। मने तुहे वैसे लगे तब आई गई का, कुल काम धंधा कई के तब आवत बाटी। अब का बताई हमारी अम्मा, जनबे करैलू, अब बाहरो करब भीतरो करब, कैसे बानी काम। त हमारी अम्मा जब घर मन से छुट्टिया पाइबे तबे न बहरवा आइबे। त करे भतार काटी, ले ले, नाश्तवा खनवा बनाई के नाई कहला खेतवा में लेहले चली, दौरी दौरी के जाई घरे नाश्ता पानी करे। आई है केतना काम का काज होई। अब बतावा, एतना मनई लागल बाटे खेते बारी में, आई अब्बे घरे जब चली जाब त कुल मनई कामे में बहटी आवे लगिहैं, अक्को काम नाई तब होई। ए हमारी अम्मा, घरे नाई जाए के परी, बुढ़ऊ बाबा से कहले बाटी नाश्ता पानी लइके अब्बे अइहैं खेतवा में। हाँ, कहत रहने न अब्बे लइके आई तहर लोगन, चला बच्चा लोगन। का करी हमारी अम्मा, बनवने के धई दिहे बाटी, खाली बाबा के लइके अवही के बाय, कुल बान्हु सैंत दिहे बाटी। चला अच्छा कुलिन ठीक बाय, लग जा कामे पे कुलिन। देखा दरी दरी पियाज रखल बा, उठा उठा गाड़ा तने, रोपा ता जल्दी जल्दी रोपनी होए। अरे हमार बड़की जिज्जी बच गईली आज, नहीं त जान ला बुढ़िया आज यही खेतवे में पटकी पटका कइली अती, एतना तेज से रोखी आइली बाय। अरे ललकी चिंता मत करू जब तक हम हई। हाँ। आ घुघुटहिया कहाँ रह गईली? घुघुटहिया के कहाँ कुलिन छोड़ देहला? आ, मोरी अम्मा नाई आइल बा दखिनहिया खेतवा। हम तो सोची दखिनहिया खेतवा सुती उठी पहुँचली। हम सुत के उठनी, हमारी अम्मा नाई देखनी ओके। एतना कामो धंधा कुल कईनी, तबो नाई ओके देखनी। त हम सोचनी का पता हमारी अम्मा सौकेरवा जगाई के लेके गईली होए। का बताई हमारी अम्मा, दखिनहा जिज्जी बहुते काम चोर होई गईली बाटिनी। जवने दिने काम रही, वही दिने गायब होई जाइनी। का हो बड़की जिज्जी, ललका बहिनी, तोहर लोगन कब अइला, कौने राही? हम नाई देखनी तोहर लोगन के, नाई तोहर लोगन भेटैबो कैलू है। आई गइलू घुघुट हो, को भतार काटियो, एन्ने दुनोन के देख लिया, ललकिया मोटकनवा के, एन्ने सौकेरे से उठ के, गोरू चौवन के देख के, झाड़ू बुहारा लगाई के, आ खाना पीना बनाई के, नाश्ता पीना बनाई के, तब एन्ने खेते आवत हइन। आ तू कहाँ रहलू घुघुट हो? ए हमारी अम्मा, हम तो यहाँ लोगन से सौकेरवा सुत के उठल रहनी है, आ आवत रहनी सीधे खेतवे भागल भागल, लेकिन त का बताई हमारी अम्मा, रस्तवा में वही एक जने भेटाई गईन, हमरे नैहरवा के जात रहने, बस वही अपने माई, अपने बाऊ के, अपने भैया भौजिन का सबका हाल चाल गाँव गाड़ा का पूछे पछोरे लगनी, आ वही में बतियावे में तनकी बतिकहिया में हमारे अम्मा लेट होई गयल, आ नहीं त हमारी अम्मा हम तो कब बने खेतवा में आई गयल होइत, अगर उन्हें भेटायल होते। लेकिन त का बताई हमारी अम्मा, अब केहू के वगैर छोड़ुक त ना आवत का नीक लागत। ओहो हमारी अम्मा, ई कवन पियाज बोवल जात बाय? कवन पियाज रोपाई होती बाय? नसिकवा है हमारी अम्मा? हाँ बच्चा लोगन, ई नसिकवा पियाज है, खूब बड़हंग बड़हंग परी एकदम से लाल लाल, आ खूब नीक पियाज होले, एकर सवादो बढ़िया होला, चटपटेदार। अब की 1 बीघा के रोपनी कई उठे, आ केतनो पियाज महंगाई खरीदे के नाई परी, आ बेच के बड़ मनई होई चलल जाई बच्चा लोगन, कुल दुख दन कटि जाई पियाज के रोपनी के बाद। आइल प्याज के महंगाई, हम करबै खेत में रोपाई, यह महंगाई में। हाय आइल प्याज के महंगाई, हम करबै खेत में रोपाई, यह महंगाई में। ए अम्मा, अब देखा भूख पियासी लागत बाय, अब बनाई के धई दिहे बाटी, तबो बुढ़ऊ के लैले में एतना टाइम लगत बा हमारी अम्मा। हम्मे त इहे मालूम पड़त बा हमारी अम्मा, घर दुआरवा केहू नाई बाटे, बुढ़ऊ कहीं जाए के अधकट्टी पे लाइन न मारत होए। ए हमारी अम्मा, जात बाटी घर देख के आवत बाटी, तबले तू मनइयन लियाई के हम लोगन से रोपावा, हम आवत बाटी लपकल घर से तनी देख के। अबहिन बुढ़ऊ बाबा मने काव करत बाटे, आ हमही नहीं त ले आइब नाश्ता पानी, का करब हमारी अम्मा जब बुढ़ऊ बाबा नाई लेके अइहें। का बताई बहिनी लोगन, ई बुढ़वा मोट मरद होई जात बाय, खाली खा खाए केतना दरजाई के आयल रहनी है। कहा मतलब बहाना हना मार लेत बाटी बुढ़िया के अगवा, नहीं त अब बहिनी लोगन बुढ़िया हमरे खटिया खड़ी कई दियती। अब बतावा ले केतना टाइम लगला नाश्ता बनावे में, अबहिन लइके बुढ़वा नाई आयल। चलत बाटी अब्बे घरे बताइला। आवा बच्चा लोगन, नाश्ता कर लिया। आई गई पकौड़ी चटनी के साथ, पानी के साथ, चाय के साथ। आवा, आवा, नाश्ता कर लिया। चला ललकी दखिनाही, पहिले चला कुल्हिन चइया पकौड़िया खाए ला चटनिया के साथ, गरमे गरमे नीक लागी। हाँ, तब ओकरे बाद दिन भर त आज रोपही बैठावे के बा पियजुए। अरे हमार बड़की जिज्जी, ई तो महकिए सुंघ के मुँह में पानी आवत बाय। का रे बुढ़वा दहिजरा का पूत नहीं ते, त बता, कवा जुग से घर से निकरल बाटे, आ केतना टाइम लगाए देहले नाश्ता लावे में, आ? कवन नानी माई तोसे भेटाई गई लहनी है? अरे ललकी, ई तो सम्हारे के परी, नहीं त अब्बे बुढ़वा बुढ़िया के समनवा हमन के कुल पोलिए खोल दिए, तब जान ला भयल बवाल, का कही जाए, बुढ़िया के कंट्रोल कर ललकी। तू जानी हउ हमारी अम्मा हरदम बाबा पे गरजती बरसती रहइलू, मने बूढ़ पुरनिया के देह बाय, मने डुगरे डुगरे आवत में टाइम ना लग जाई, तू हरदम बाबा के ऊपर सकाय करती रहइलू। हाँ, आ जाए द, लइके आई गई ने बाबा चाहे जैसे, अब नाश्ता पानी कर लिया, आ रहा द बाबा से झगड़ा लड़ाई करई के, हमार बाबा बहुत नीक मनई बाटे। त लइके आल बाटा, टुकुर टुकुर का मुँह हमारे निहारत बाटा, काहे नहीं आवता अपने हथवा से आज हमें अपने मुँह में खियावता? का बताई भइया लोगन, ई मेहरारून क फरमाइशिया नाई पूर होत। केहू कही हम ई करा, त केहू कही हम ऊ करा। का बताई मर्दे के घरे ससुर नहीं त जिंदगी हमार झंड होइ गइल बाय। कैसो बहिनी जानी ला पोल खुलत खुलत सम्हारी गई बहिनी लोगन बाती। चला अच्छा बहिनी लोगन, हाँ अब अगली दाई फिर बिहान मिलबे। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिसर। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो को ज्यादा से ज्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। और हमारी कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी को धन्यवाद।